अबे कई साल पर। नजरिया, बड़ा पापी देवरा के नजरिया। देखा, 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 अरे यार। नथुनिया के यार, गाँव वाले इतना लालची हैं कि का। अब आप प्रधानी प्रधानी बंद कर, अब होई गई। तो प्रधानी चक्कर में। प्रधान जी, ये तो ना, माने हो। ना अरे जा। प्रधान जी, उधारा, उधारा, ए! प्रधान जी। का हो जयराम? और का हाल बा? कटवाई उटवाई होई गया? कटवाई होई गई, अब भाई मड़ाई नहीं भाई भो। हाँ। हाँ। भैंस तोहार कमजोर कैसे का दूध? अब कमजोर पियरा खात ना। पियरा खाता? अच्छा, भूसा नहीं बा का? अब कहाँ भूसा बा, प्रधान है गाँव के, दे दे। अरे यार, तब आवा, आज हमार कटबे रहा 2-3 दिना बाद। हाँ। आवा सारे, काजे ही रात की कटवाई देई था। रात की, दिन की हो नहीं? दिन की नहीं, दिन की हमरे माता जी बिगड़ ही, रात की एक आध दू झाल उठाई लिया हुआ। अच्छा। अब तोहार बात, अब हम तोहा मना नहीं कइ सकित ना। हाँ। हाँ। भुसवई धोई लेत है, प्रधान कहे हैं ना, अब एक झाल का ले चली, दू चार झाल धया देई। उनका माता जी है ये नहीं है, धइयो के रखा देई। का करी, मिला बा है फ्री के माल। कुल भुसवई है भर लिहन, ढोई लिहन, रच के रहिन गवा। बतावा लई के भुसवा उठाई लई गे रात की। अब कई रोज के कहा से भूसा ढोई ले, भूसा ढोई ले, केहू सुनता ही नहीं है। कहा से खेते में कहाँ जाए, देखा तो का जनी के भर लई गे, आ सबेर होई गे तो छोड़ दिए से तना झाला ही भर के। बतावा ली अंधेर देखा भैया, भूसा चोरी होई लाग। अब का किहा जाए? वाला हम कैसे कहे, हमरे घर वाले सुनता ही ना है कि सुनी चली ढोई बनाई का करी, केहू के एहर सोवत, केहू ओहर बैठा, केहू ओहर करत। देखी पूछी घरे वालन से, घरे वाले तो सुनता ही नहीं है हमरे। हाँ? हाँ, लगाब ना पानी। का लगाबो, का पड़िया या? जा तब खराब जौन। हाँ? का करत ह तू पचे? का भा? भूसा कुल उठाए लइ गए रात की। के लइ गए? तू पचे का फाने है यहाँ? का हो, भूसा नहीं देखा का? का करत रहा यहाँ? सारा भूसा ढोए लइ गए। का भूसा देखा सोवत है? कई रोज के कहा था कि भूसा ढोए ले, भूसा ढोए ले, सब भूसा, सारा भूसा उठाए लइ गए रात की। भूसा? अब पता नहीं के लइ गवा। ये यहाँ सोवत है ना, सब घरे सोवत है। तो भूसा ही उठाई ले गए। देखा, भूसा कुल उठाई ले गए हैं। लाई जाए तो माता जी, पाप लई जात हैं तोहार। अरे, लाई जात हैं तो गोरू का खइहीं? अरे, गोरू खरीद के खइहीं, ओमे का खरीद के खइहीं, कितना खरीद ले जाबे? लाई जाए, तू परेशान मत हो जा। तब वाले सारा भूसा आज 8 रोज के परा बा, कहा था ढोले, ढोले, केहू के मन नाई होत कि तब हुआँ, कतौ हुआँ, मेहरारू हुआँ, मनसेधू हुआँ, अब भूसा सारा ढोए ले गए। चला देखी कहाँ ढोवत हन। चल जो देखता नहीं अब सब ढोए ले गए। आजकल आलस के दिन बा, मनई सोवई ना तो का करे? सोवई ना तो भाई भूसा ना ढोवई, कहा था खेते से ढोई ले जा। तू पचे मारे है, अंधेर फाने है। अंधेर ना हाँ। बा है, ज्यादा टेंशन मत लेवा कर। ज्यादा टेंशन ना ले, गोरू चाठी बान्हा है, का खइहीं? का खइहीं? सब हराब कजनी के ढोई लइ गवा। एहर से के लइके गवा? रात की लइ गए? रात की लाइन गए, दिन की के लइ जाए? दिन की चारों कइती मनई हैं, के रात की कुल भूसा ढोई लइ गए। आ तीन चार झाल झो धरे उ बाटइ है। जाना, इतना अंधेर होइ गए, तू तो नाही केहू को दइ दिया प्रधानी में। अरे, प्रधानी में भूसा बांटत है अरे, का? कतौ आलू देवा, कतौ कुछ देवा, भूसा दइ दिए हो बाकी लइ के। जाए दे माता जी, काहे बरे बहुत परेशान हो? काहे न परेशान रही, गोरू मनई त मनई खरीदी ले, गोरू के खरीद पाए। गोरुओ खरीदाई जाए, कितना खरीदवाए? दुख और दलिद्दर लइ जात है, दुख दलिद्दर लइ जात है, बतावा ना। सारा भूसा, सारा ढोए ले, इतना बढ़िया हमार भूसा रहा। देखा था जौन मस्त भूसा रहा। केहू गठिया रात के लइ जात है। अब रात के केहू ढोए हो, देखे हो, सब चला, ढोवत हैं दरे दरे। हाँ? चला, आज मनई भेजत है, आज मनई भेजत है। हाँ, तो मनई भेजो, ढोए ले जाए, जौन बचब न, उहो ढोए ले जाई। अरे, तोहरा कलाकारी है कुल। का, हमार का कलाकारी और का, केहू का कहवाई हो, प्रधानी में दइ दे, तू तो प्रधानी में सही है भाई, कहे है। प्रधानी में ए, कलाकारी है, ये बांटत है मनई के। हम भूसा देत है ये भूसा ना, ये सारा चीज प्रधानी के ओथा में दइ देत है। हाँ, कहे वहीं के काज था। जय हो, जय हो, का हो? का हाल बा? अरे सुना, भूसा बेचत है। अरे यार, भूसा रात की कजनी के उठाई ले गवा। सारा भूसा अरे हमार भूसा वही रात माने रहा चार पाँच झाल देबै के। हाँ, ऐसे सगरू माने हैं। माने नहीं माई, ये कहे कि आगे तोहार कटे तो दई दिहा एक आध झाल। नहीं, पाँच झाल देखे, बात जिन पलटे। अरे यार, तब पान झाल कहाँ से देब? उठाई लइ गए रात के, का जनी के लइ गवा। के बतावा तो कि के लइ गए? ना, ना, ना। रहे, रहे दे। अरे भैया, ई सब गंदा अरे भैया का प्रधान जी से पूछे रहा, और रात के उठाए ले गया, फिर सबेरे आई। देखा यार, इतना मस्त भूसा रहा। यार। का जनी के भर ले। अब ऐसे प्रधान जी के और हमार नाश करत हैं। जाना कतो भूसा दे नहीं, एक झाल दे दे, एक झाल दे दे। एक झाल दे दे। एक झाल न देवा, ई सब को अब को सारा उठा ले। रात की सहेज दे के जाई के उठा ले। हाँ, अब एक झाल और दे दे। आई है ने। अरे एक झाल दे देन है, आई है ना। ए माई, बहुत पर्चा है। बहुत पर्चा है। अरे वो ऐसन बात नहीं बा। अब इतनी भारी दे दे, एक झाल दे दे, दे दे, एक झाल दे, दे दे। अरे कुल दे दे। कुल ऐसे दे दे। कुल दे दे, हम तो जात है घरे। अरे अब ना पहले से कहे। दे दे, कुल है अपन बांट दे भाई। देखा बिगड़ा जिन समझे, देख। बिगड़ा का, गोरू का खाई, ऐसे बांट देत है। पता नहीं कैसे उठवाई दे। हाँ। अब सवेरे तू आई है, तो रच के का ढोई, हम सब कुल उठाई ले जात जा। पान झाल माने रहेन, कहे चला, तोहे अपने घरे से पान झाल तोहे दे देबे। हाँ। अब ई देखत एक झाल में तू अरे यार, पान झाल माने हन, रात की पता नहीं कई झाल का जाई के दे। देखत नहीं है, कुल उठाए गए। प्रधान जी के मान ना करे, मान तो नहीं। ऐसे मान लेते सारा चीज कहत है प्रधानी में से सारा चीज दे देता है ना। नाव कुमारी प्रधानी सरकारी चीज दे चाहे कि प्रधानी में घरे के दिल बड़ा बा। दिल बड़ा, बस घरे के चीज देत है। हम बसे मेहनत करके काटा। एमे चार जने के हिस्सा में रही, थोड़ा अकेला हिस्सा बा। अरे काहे तबे दिहे माँ, इसे भगवान तो इसे देही। अरे भर भर के। बिना कर्म के है कुछ न मिले। अरे देही उठा। ऐसे इनके बाबैया से ना मिल जाए कुछ। दे दे एक झाल। दे दे देत है, तो दे दे, का करी अब? उठा भाई। सब उठाए ले गए तो अब आया जिन। अब एक ही झाल पर। तो हम पाए हैं सरल आराम से, जब नहीं तब आई जाब, ला दा प्रधान जी। अरे प्रधान, प्रधान जी। देखा, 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 अरे यार। No, no. अरे यार। इतना बड़ा के देखा, भरा में तोसे ना जाए। मारे हपस के मारी ना। अब फिर तो पाएन तो सब बड़ा के भूसा ही ले ले हैं जान। तो गिरी ना। का के यार, तरकत नहीं। अरे मूड़ चमक गवा। अरे यार। हाँ, भूसा के चक्कर में। देखा था? रुका, रुका, लावत है। छोट के झाल नहीं। फ्री के खाबे ना। हाँ। फ्री के खाबा तो पचे ना। और का, होई। अरे यार, तोहा कहाँ ठोकवाल? छोटकी झाल नहीं दे। हाँ। यार नहीं होते यार। यार, अरे यार। जाना। अरे यार। प्रधान जी। हाँ। कहाँ गया? कहाँ? अब यार नहीं होता। अरे यार। तो झाल उठा ले, मारे हपस के मारी ना। जाना। उठा ले, छोट के अरे यार, तोहर कहाँ की ना बड़का झाल। तू यार बड़ा के लइ लिहा। बहुत छोट के लइ जाई चाहत रहा। अरे प्रधान जी, लालच है और कुछ। लालच है, यस लालच थोड़ी कही जात है यार। पूछे जिन भाई। कि तू बड़किन झाल पाया यार, गोड़ हाथ कुल तोड़ लेत है, मूड़ तोड़ लेत है। चला भाई, बच गया ना, मूड़ हमार तरक जात। हाँ? तो एक लइ जा, तू एक झाल लइ जा, और हमन दू तीन दाई कह के लइ जा। लइ सही जाए तो हम माता जी भुनभुनात ही ना, उही कसर है, सब टूट जात हमार। माता जी के सामने तो तू बड़की उठा लिया, छोट झाल लइ जाए चाहत रहा। ऐसे रहा तो सही मनई मन से देत है तो कुछ नहीं होत लगत है। अब आई तो तोहार माता जी जहाँ देखी भुन भुन भुन। असल माता जी पतोहुए से रहती भरी, दिन भर पतोह सताए रहती। तो उ जब मौका पावत ही जेकर ऊपर पूरा उतार देत ही। ई नाही तो यार, तोह छोट के लइ, असल में ही भूसा केउ रात के उठाई लइ गवा। तो उठा लेके तो हम का करी यार प्रधान जी, अब वही जब केउ लइ गवा तो ना वही टेंशन रहा, तब से तो हम सवेरे आई गए। अब माने रहा सवेरे। अब माने दू दिना देखाबे नहीं किया, नहीं तो हम अपन लइ गए होई। एक हफ्ता से कटा बोलाया नहीं गया, बाद जौने दिना हेराई गए तो हम आई गए यार। चलो उठावा, हम लग जाई। चला ला। अरे रुका रहा, छोटवार की लेके जाए। नहीं, छोटवार की नहीं, बड़की ले जाब हम। ना, तबियत सबियत खराब हो जाए तो ना, ना, ना। बवाल फनबे भूसा के चक्कर में। तो छोटकी कौन देबा? आई है, ले जा, है छोट बाटे। खेती करे रहा तो पहले भूसा ही खाए लगा, एक दिन कम पावत रहा। यही छोटकी ले जा। अच्छा, दा छोटकिन भैया। प्रधान जी, उठाओ। यहाँ एक ही छोटकी लेके जा, जौन अब ना देबा। हाँ? अब ना देबा। नहीं, अब जी ना, हमारे समय चोरी होई गई ना यार, रात के उठाई ले गवा। रतिया के उठाई ले। कैसे अब चली दूसरे के यहाँ हम? चला, हम तो दूसरे के यहाँ से देवाई देइत है। चला, और दूसरे के यहाँ तो देवाई दे, दो तीन झाल देवाई देइत है। चला। चला, उठाओ। देवाई देबै तो घबरा जिन। लेकिन अब मत आया भाई साहब। हाँ, चला ना यार। माता जी बिगड़ जाई। हाँ, अब आज दिन चला आया, ठीक ना यार, उठा। माता जी। असल में चोरी होइ गई ना। रात के वैसे ही कौनो दाँव पाए से लागत तो बतियात रहे, पर लइ जा। सुन के उठा ले गया अपना घर। हे, यो लाद देबा का रच के? अरे यार, ये मूड़ी सूड़ी टूट जाए, जा। लाद दे रच के। अरे नहीं, ना जाई पाए। लाद, लाद, हम बैठा, लाद दे रच के। अरे ना जाए यार। अरे लाद दे। ना जाए यार। लाद दे, लाद दे रच के, लाद दे। मन बात है ना, हम टूट जाए। लाद दे, टूट लाद दे। जाए। उठाए के रखा इसे। अरे यार, ना जाए तो। अरे लाद दे प्रधान जी। तो हम सहेज देत है, इतना लालची आदमी है। अरे यार, गाँव वाले इतना लालची हैं कि का। अब आप प्रधानी प्रधानी बंद करो, वही। तो प्रधानी चक्कर में। प्रधान जी, ये तो ना, माने हो। ना अरे जा। प्रधान जी, उधारा, उधारा, ए! प्रधान जी। कहत हई कि जिन जा, ना जाए। हैं? कहत हई ना जाए तो तरकी रही मूड़ी तब से। अरे प्रधान जी, मुड़िया तो तोरा बांधायो। कहत हई कि ना जाए तो तू यार इतना लालची में है कि दू ठी झाल लग जात है। अरे। चला जाए तो भूसा, चला, चला तो भूसा खरीदवाई दे भाई, जाए तो भूसा। चला उठा, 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 उठा। अच्छा, अब एक झाल ले जाई। अरे नहीं जाए दे, तू रह दे। तू यार हमार इतना बढ़िया मनई है जौन प्रधानी के, तोहइन गड़बड़ाई जाए, बस हमार प्रधानी गड़बड़ाई जाए। चला तू छोड़ा सब भूसा फूसा। हाँ? कमरियो लचक गई का? तू पूरा प्रधानी यार तोहरे ऊपर बाटे, तोहइन सारा काम देखा था प्रधानी के। अब तू यार ऐसे ही गोड़ हाथ मुड़ी तोड़ लेबा तो कैसे काम चले? तब भूसवा हमार कैसे? अरे हम भूसा चला, हम भेजवाऊ मनई से, नरेगा वाले लगवाई देबे, चल। हाँ, दू झाल भेजवाई दे। हाँ, दू झाल भेजवाई दे, चल। दू ठिया पे, दू तीन ठिया दिया, हमार गैया खाई ले। ठीक, ठीक, तू जा। हाँ। तू जा, तू जा इधर। चलो, ठीक। जा, तू नहाई धोई, फिट रहा। चले के बाटे हुआ, ब्लॉक में। ब्लॉक में कौन काम बा? अरे, काम बाटे। उ पैसा आई बाटे ना, जौन गोहूँ नहीं गिरा रहा। इलाहाबाद जिला के 8 करोड़ आई बाटे। 8 करोड़ इलाहाबाद जिला के खाली। तो अपनो सब एक परसेंटेज हुआ तो हाँ, तो परसेंट हुआ बा ना, खाए घबरात है। अब भाई नाम जान ले कि उतना नहीं बाटे। अब ई चल के ऐसे जे, अब तो भूसा सबके कट के दवाई के, अब अपने ऊपर बा, केकर केकर नाम लिखे के बा। अब ऐसन मनई सेट करे कि जेकरे खाता में जाई, आधा उ ले, आधा अपने के दे। ऐसे ही सर्वे कई के जा, और ओकरे बाद ओकर ले चले के ब्लॉक में फार्म भर के ओकर पैसा निकलवाई लेके। 8 करोड़ आई इलाहाबाद जिला के। तीन है, हमसे पूरा ना, पूरा गौना के नौना लिखवाई दे। नहीं, पूरा गौना के ना होए ना, हाँ? सबके ना होए। अरे, हमन पैसो लागे, अधिकारी उ खइहीं ना पैसा, जे सर्वे वाले हैं। अगर पूरा गौना हो जात प्रधान जी, पूरा गौना के ना 8 करोड़ में 4 करोड़ आपन सब एक ही। अरे, पूरे जिला के 8 करोड़ आई बे यार। ए, समझा नहीं पावत। इलाहाबाद जिला के 8 करोड़ रुपया मिला बा। तो 8 करोड़ रुपया में अपने के 20-25 लाख रुपया अपने गांव के आए, 20 लाख है। 20 लाख आए तो 20 लाख रुपया कई जने के दे, वो ओका समझाई के बा। कुछ नहीं, ऐसा जुगाड़ बनावा, पूरा हजम कई जा। अधिकारी के दई दे, हाँ, तो अधिकारी के ना, चला ब्लॉक में चला। प्रधान जी, तुका 8 करोड़ बताए रहे, हम सोचा 4 करोड़ गाँव वाला, 4 करोड़ हमार सबे के, 4 करोड़, 3 करोड़ तोहार, 1 करोड़ हमार। यस थोड़ी होता है यार, 4 करोड़ यस नहीं आए, 8 करोड़ पूरे जिला के बा। 21 महीना में हम सब करोड़पति होइ जाई। यस, करोड़पति सीधा BMW निकलवाई, चला जाई वही से। मामला फंसा ब्लॉक के, जे का जानत है? का? इलाहाबाद जिला में 16,000 कॉलोनी जौन बाटे, अपात्र के बनता। अच्छा, पूरा सर्वे भा बाटे, हाँ, अधिकारी आए हैं। 16,000। 16,000। पूरे जिले में 16,000 कॉलोनी फर्जी बनता। अपनो गाँव तो 10 ठी फर्जी हाँ, तो 10 ठी फर्जी बा, तो उ 10 ठीनी के 10-10 हजार देइ के पड़े अधिकारियवा के, और जेकर जेकर फर्जी बा ना, जैसे वही पुराना ही देखावे के बा ना, पुराना ही देखावे के बा ओका, तो ओका कुछ खर्चा देइ के पड़े, उ सब सिस्टम हो। चला, आज ब्लॉक में सब बात होए। तू भूसा के चक्कर में गोड़ हाथ जिन तोड़ा, जा। अच्छा, ये लदाई दे। नहीं, एका थोड़ा हम नरेगा के मनई भेजवा। अच्छा, भेजवा दू तीन झाल, हमरे गाय खाए के नहीं। जा। ठीक प्रधान जी। हाँ, जा, जा, जय हो, जय हो, जा।